अब हम जाब नाई घरे, जाब नाई, बिल्कुल नाई जाब हम, चाहे जौन होई जाए, कुछ भी कइ लें घर का मनई, लेकिन अब हम घर से नाई लौट सकित है। घर दुआर छोड़े हन, अब हम घरे नाई जाब तो नाई जाब। यह घर के मनई हम्मा इतना कचुआए हैं कि हम्मा घर दुआर छोड़ही के पड़त है। अरे हमार मर्द नाई हमरे हाथ में रहि गए, हमार मर्द जब नाई नीक बा तो हम दुनिया कैसे सोची कि केउ नीक हुई। हम नाई जाब घरे। देखी तो हम्मा केउ आवत है बलावे कि नाई आवत है। आज कुल देख लीत ही बगिया में बैठ के। हमार तो करम फाटि गए। अरे मोरी मैया हो, अरे हमार बपई हो, घरा छोड़त रहेन, कौनो एक्को जमान रोकबो नाई करिन कि भला अम्मा तू ना जाओ, भला मटकी त ना जा, कहूँ ना जा, कौनो हरहू को जऊ नाई निकरिन। आज ही बैठे बैठे बगिया में कुल देख लीत है, आज हम सबका आजमाई लीत है कि देखी हेरे आवत है कि नाई आवत है। ई घर के मनई हमरे कौन मेर के हैं, आज हम जान गएन। आज ही देख लीत है हम कुलिया बैठे बैठे। अरे झिनकनुआ के बप्पा ऐसे नाई रहे, ऐसे नाई रहे ये। अरे ऐसे रहे होते ना तो आज 40-50 साल ऐसे नाई बीत जात। बड़े गढ़ू गंभीर यस रहिन, बड़ा नीक रहिन, बड़ा नीक रहिन। लेकिन आज 5 सलिया से कान कौनी मेर का होई गइन दादा। अरे जब से ई अखबिगनी आइस भतार काटी हमरे जिंदगी में, हमरे घर में जब से आपन गोड़ धरिस, तब से हमार बनवारी बदल गइन। बदल गइन रे मोरी मैया। अरे भतार काटी कांग काव कई कई खवाई दीस। हमार बतिया एक नाई सुनतीन, वही का गुण गावेलिन हरदम। अरे दादा रे दादा, हम कहाँ जाई? फाट गए चरचरा किस्मतिया हमार दादा। नीको बतिया बोली था तब ओकरे जहर लागा था, जैसे लागा था हम घोर के ओका जहर पियाई था। कौनो बतिया जो हमारे सुन लिया, हम कैसे जाई कहाँ आपन दुख दर्द? अटू भतरे तो रहा था कि उसे बांट लियो आपन दुख दर्द। अरे दहिजरक पुतवा भतरो अपने कब्जा में नाई रहि गए। वही अखबिगनी का होई गए। अरे बुढ़वा बना बा, अरे दादा रे दादा, फेबरतवा बुढ़वा बना बा। या बड़की जिज्जी, तोर मान सम्मान के बात बाटे। अब वह घर में ते कदम ना रखे, बस ते कदम ना रखे त ना रखे, ना जाए तोका तोरे पेट के कसम, तोरे खाब के कसम, वह घर में तोर तनको इज्जत नाई हुआ था। तनको कौनो इज्जतिया पनिया नाई करती। तो भतार काटी दहिजरक पुतवन के पासवा तो बिल्कुल नाई जाए बा तोका। जिज्जी ते सुन ले हमार बात, नाई जाए के है तो नाई जाए के बा। देखी तनी भतारी आइली आवा कि नाई आवा, नाई आवा दहिजरक पुतवा, नाई आवा हेरे हम्मे। अरे का करे काई, का करे काई, किया बाय वकरिया बगियावा में। अरे हम तो मरवरानन। अरे अपना पावत हुई लीले के, बना बनावा घटकत हुई, कवर कवर जात हुई, लब कवर उठावत हुई, तो का करे मटकी घेरे आई, का करे काई? तनको जो ओका बोल दिया अखबिगनी भतार काटी के, अरे चाहे नून भर के खानम रखी, चाहे तेल भर के रखी, चाहे जराई, चाहे सुलगाई, जौन मन तुअन करी, अपना का पाई जाई, खाए ली चाहे जौन मेर का बना रही। अब हाथ धुआई का महक का डकार लइका घायस ओकर बने निकर ली। अब हमरे तो यह कुल दिया सजात नाई बाय, हम नाई बर्दाश्तवा कर पाई था बहिनी लुआ, का बताई। जे भी हमार वीडियो देखत हुई, ते हमार दुख दर्द समझत हुई, हम नाई देख पाई था अपने रहत तवा, वही ना था बोल दी था बहिनी लुआ। जक्के बतिया जैसे बोली था तैसे हमार बतिया जहर होई जात है। हम्मे खुदई दबोच लिया था। अरे हमरे जौन बुढ़वा बा दहिजरक पुतवा, उहे दबोच लिया था कि काहे बोला थी पतहिया, काहे बोला थी, ऐसे कहा था दादा। अरे हमार बोली भरा पार भवा घर में। अरे हम इहे बोलिए के नाते तीत बनी हन, सबके नजर में गिरी हन। और ज्यादा तो हमार बुढ़वा हमें नजर में सबके गिराए बाटे, हमें बदनाम कइ दीस, बदनाम कइ दीस कि तैं ढेर बोलत है, तैं ज्यादा बोलत है, अरे तैं नीच है, तोर ही कुल गलतिया बा। अरे दादा रे दादा, हम कहाँ जाई? कहूँ नाई समाई ऐसन कुल बतिया, लेकिन हमरे ऐसे बर्दाश्त करत है। घर दुआर छोड़ के भाग आन बहिनी लोग। अरे मोरी मैया रे दादा रे दादा। अरे बाप रे बाप, ई का दादा, एका त हम देखबे नाई करेन। अरे मोरी मैया, ई त बानर हुए, बाप रे बाप, ई त हमरे ही ओर निशाना साधे बा। ई वरियन आवत है दादा रे दादा, अब का करी, अब कहाँ जाई मोरी मैया? ई त आवते बा, हमरे त डर लागत है। और ई आई जाई यहाँ, त हम कहाँ जाब? हमें त कुछ नाई समझ में आवत है। मोरे दादा रे दादा, एक तो अकेले है हम बगियवा में, काट ना लिया है। रुक जा, भगाई त कैसो, कुछ दिमाग लगावे के परी। एक काम करी था, लोहे लोहे करी था, तो का जाना भाग जाए। लोरियावे के परी दादा एका, नहीं तो ई आई जाई हमरे ही लगा। हमें तो घूरे है, धई के दतवा तवा पीसे है। रे दादा रे दादा, अखिया देखो। लहाय, लहाय, लहाय। हट, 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 लहाय, लहाय, लहाय। अरे मोरी मैया, ई त गरजत बा दादा। लागत है हम्मे काट ली, काट ली दादा रे दादा। अब कहाँ जाई? अरे भगवती पर जाई बानर के। अरे भगाओ रे कौनो, एका भगाओ, काट ली हम्मे। ए हनुमान भगवान, हमें ना काटो, दूरे रहो, दूरे रहो, आयो ना, आयो ना दादा, हमरे बहुत डर लागत है तोहसे, हाथ जोड़ित है, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर, दूरे रहो भगवान, ए भगवान, बानर भगवान, हाथ जोड़ित है, तोहरे गोड़े गिरित है, दूरे रहो दादा, हमें तोहसे बड़ा डर लागत है। अरे दादा, नुकील नुकील दतवा देखावत है, गरजत है, ए भगवान, दूर रहो दादा। हे भगवान, तू हमार दुख दर्द नाई जानते हो, तू हमार दुश्मन नाई हयो। अरे घरा वाले हमरे दुश्मन बना है हमार, असला दुश्मन हुए, कुल पक्का दुश्मन। एक तो हम वैसे पहले से रिसियाए के ई बगिया में आके बैठी हन, तू ना दुश्मनी मोल ले लियो हमसे। हमें बहुत डर लागत है। जाओ, जाओ, जाओ बानर भगवान, ए स्वामी भगवान, जाओ, जाओ, तू जाओ, अपने रास्ते जाओ। अरे मोरी मैया! अरे कौनो बचा रे, काट लेत बा हम्मे बानरा नोचत। अरे कौनो हो, अरे बनवारी, बचा ले दादा हम्मे। अरे कौनो सुनाई पड़त रे। अरे दादा, आ, आ, दादी, आ, अरे मैया, अरे दादा, दादा, छोड़ दे, हट, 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 छोड़, छोड़, छोड़ हम्मे, छोड़, छोड़, छोड़ दे, छोड़ पुतवा, छोड़, छोड़, फोनवा नहीं लेके आन, कैसे लगाई, भुलाई गन फोनवा घरा। आ। अरे ये दखिनहा, ई त बड़की जीजी हुआ। बड़की जीजी का तो बनरा काटे नोचे जा रहा था रे मोरी मैया। अरे बाप रे बाप, अरे हमरे बड़की जीजी का कैसे बचाई लियो दादा। ए दखिनहा, चल बचावा जा बड़की जीजी का, ना नोच काट डारी। अरे हे ललका जीजी, जायु ना, लामे रहियो दादा। अरे बड़ा कटहा बानर लागत है। देखतियो नाई बड़की जीजी के ऊपरा कैसन कौन मेर का चढ़ा बा, कैसन नोचत बा दादा। अरे मोरी मैया, हम कैसे बचाइब? अरे हमरे सब जावा जी त हमरे सब के दबोच के धइली। अरे बड़ा नुकील नुकील दतवा बा दादा, किस काटत बा, हमरे त बड़ा डर लागत है। अरे ललका जीजी जायु ना। ए बड़की जीजी, तुहे कहाँ मिल गए बनरा दादा? कैसे नचवाई लिहू? हम का करी, कैसे बचाई तुहे? कुछ समझ में ना आवत है हमरे त। ए ललका जीजी, हम्मे ना बड़की जीजी का आदत नीक नाई लागत है, तनिकौ नीक नाई लागत है। अरे रिसान पखान नहीं, अपने घरे दुआरी बैठी थी रिसियाई का, त जेकरे गर्ज परत ते आवत मनावत, और आई तू बगिया में बैठी हूँ, त बानर से मनवावत ही मोरी मैया। नचवावत ही बड़की जीजी, कैसे बचाई? कौन जरूरी रहा ना बगिया में बैठे के, जानत ही ना आनर बानर कुल उधरान बाटे, नोच खाए ली है, तो का करी, कुछ समझ में ना आवत हमरे। ए दखिनहिया, एक काम करी था ना, हम जाए था बड़े जने के जल्दी से बला के लेके आई था, तब तू रखावा करियो, अतनी लामे रहियो, बनरा के पास ना जाइयो, ना तू काट दौरी। अरे बाप रे बाप, हम जल्दी से बला के लेके आई था, ठीक बाटे? हाँ, हाँ, जाओ बड़की जीजी, लेकिन जल्दी आयु, ना बड़की जीजी तो आज खत्म हो जाई है, आज इनका किस्सा खत्म हो जाई। अरे ललकी, अरे दखिनहिया, कौनो बचाओ रे हम्मे, और ना बचाए पाओ तो हमरे घर खबरिया पहुँचाए दे रे ललकी, पहुँचाए दे रे दखिनहिया, कि मटकी के बनरा नोच खाए लीस। हड्डियो नाई बचाई, एतना पिचास बानर बा। अरे दादा रे दादा, जैसे मनइये घरा के रहिन समकट, तैसे बनरो भेटाई गए समकट। मसुइया कुल नोच डारत बा। अरे कौनो सुनत है रे हमार बतिया? आहा। या बड़की जीजी, तू बिल्कुल ना टेंशन ना हो, ठीक बाटे? अरे ललका जीजी गई ही बड़े जने का बुलावे, तू बिल्कुल ना घबरायू, आँख ना बंद करियू, आँख खोले रहियू, खोले रहियू आँख, बस बताई दी था बड़की जीजी। अरे अखिया का करे खोले रही रे दखिनहिया भतार काटी कि ढरनवो फोर दिया है। अरे दादा रे दादा, जेतना जिंदगी हम कुल मिली, कुल बउरहिए मिली, बाप रे बाप। अरे बड़की जीजी, अरे हम बड़े जने के बुला लाए हैं, डंडा अंडा लेके आए हैं, तू परेशान ना रहियो। अबे तुरंत भगाई दिया थीन, चला जाए बनरा नाई नोची दादा तू है। अरे बाप रे बाप, हमरे बड़की जीजी का, ए बड़े जने जल्दी से भगाओ, भगाओ जल्दी से बनरा का। अरे झिनकू बप्पा, आई गया दादा। अरे भगाओ बनरा का, हमार पेटवा ठोक कुल नोचे डारत बा। अरे मोरी मैया, बचाए लियो अपने मटकी का। हे बनरा, हे, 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 जाओ सरऊ, तुहू केकर मांस नोचे लाग्यो? अरे दिन भर ई हमार खून पियत ही, ओकर मांस नाई नीक लागी, जान्यो? खाना पानी नाई, हमार खून पियत ही, खून। त जाओ यहाँ से, जाओ, लोय, लोय, जाओ, जाओ, जाओ यहाँ से, जाओ, ना पियो, छोड़ दो मटकी का, छोड़ दो। स्वाद नाई है तनका एकरे मांस में। अरे हे बड़े जने, ये हमें नीक नाई लागत है। मने देखत नाई हो बड़की जीजी का कौन मेर का हालत